का हो मास्टर साहब, कहाँ भागल जात है? का बताई प्रिंसिपल साहब, पता नहीं का होइ गा, कुल लड़कवा हमरे स्कूलवा में से नउआ कटा कटा भाग जात हन। आज हमार ई दिन आइ बा, जात ही गाँव गाँव घूम घूम अपने स्कूल के प्रचार करब, नहीं तो हमरे स्कूल में लड़का रही नहीं, सरकार हमें निकाल देई। तोहे प्रचार करे कउनो फायदा ना बा, तोहरे स्कूल में केहू आपन लड़िका ना पढ़ाई, इहे मारे ना पढ़ाई, तोहरे स्कूल में कउनो व्यवस्था हइबे ना करे। प्रिंसिपल साहब, हम सरकारी स्कूल के मास्टर ही, सरकारी स्कूल में जितनी व्यवस्था होले, उतनी व्यवस्था कउनो स्कूल में होइ ना सकत। तोहरे स्कूल में कौन व्यवस्था हो? तोसे ज्यादा तो हमरे स्कूल में हो। कौन व्यवस्था, तनी अपन बताओ तो। लड़िकन के लैट्रिन करवावे बिदा अलग से रखे ही, लड़िकन के खाना खिवावे बिदा अलग से रखे ही, लड़िकन खेल कूद करवावे बिदा अलग से रखे ही, 200 मास्टर बाहरे से मंगवाए ही, लड़िकन के पढ़ावे बिदा हमरे पास 300 गाड़ी बा, लड़िकन के घरे छोड़ी, घरे से स्कूले में लेके आई। प्रिंसिपल साहब, ई शिक्षा के मंदिर ना, ई तो धंधा हो। धंधा का हो, 20 साल से पढ़ावत है, कुछ ना उखाड़ पाए। हमें दुइये साल भर स्कूल खोले, सूट बूट पहिन के टहरत है, हमरे पास गाड़ी बा, बंगला बा, कौन चीज ना बा आज। ठीक हो प्रिंसिपल साहब, तोहार गाड़ी, तोहार बंगला, तोहार मुबारक हो, हम चलत ही गाँव में। कहाँ जात है? चलत ही प्रचार करब, और कहाँ जात है? चला, तू जहाँ प्रचार करबा, तू आपन गुण गाया, हम आपन गुण गाई। चला। चला। हे बहिनी। का साहब? हम अपने स्कूल के प्रचार करत ही, तोहरे घर में जितना लड़का है, कुल लड़कन के हमरे स्कूल में नाव लिखावा। नाही बहिनी, इनके स्कूले में एक पैसा के व्यवस्था ना बा, हमरे स्कूले में सारी व्यवस्था हो, हमरे स्कूले में भेजा अपने लड़कन के। कौन कौन व्यवस्था हो साहब? देखा बहिनी, तोहे ड्रेस हमरे स्कूले में से लेवे के होई, कापी किताब हमरे स्कूले में से लेवे के होई, गाड़ी हमरे स्कूले में लगल बा, तोहे लड़िका के लियाए के आई, लियाए के जाई। ओकरे बाद अगर तोहार लड़िका कुल्ला पेशाब करे तो ओकरे बिदा दाई लगिल है। अब तोहरे में साहब कौन कौन व्यवस्था है? बहिनी देखा, कापी किताब हमरे स्कूले में से मिली, जूता चप्पल हमरे स्कूले में से मिली, ड्रेस हमरे स्कूले में से मिली, बैग हमरे स्कूले में से मिली, यहाँ तक कि तोहरे लड़िका खाना पीना हमरे स्कूले में से मिली। तो साहब तोहरे में कै रुपया लागी हमरे लड़के के पढ़ावे बदे? बहिनी, 2 लाख रुपया। 2 लाख रुपया? और तोहरे में साहब? हमरे में तोहरे लड़िका के कोई पैसा ना लगे, फ्री में पढ़ी बहिनी। तो साहब हम तोहसे हाथ जोड़त ही, हम तोहरे स्कूल में अपन लड़के ना पढ़ा पाइब, हम साहब तोहरे स्कूल में अपन लड़के के नाम लिखाए देबे। ठीक हो बहिनी, तू अपने लड़कन के भेजा, हम नाव लिख देब, जात ही गाँव में प्रचार करे। ठीक हो। ए चाचा। का भैया? हम अपने स्कूल के प्रचार करत ही, हमरे स्कूल में बहुत अच्छी पढ़ाई होले, तोहरे जे लड़का है, कुल लड़कन के हमरे स्कूल में नाव लिखावा। नहीं चाचा, हमरे स्कूल में लिखावा, हमरे स्कूल में सारी व्यवस्था है, बहुत अच्छी पढ़ाइयो होले। तोहन लोग सरकारी स्कूल से है, प्राइवेट स्कूल से है? चाचा, हम प्राइवेट स्कूल से है। चाचा, हम सरकारी स्कूल में पढ़ाईला, सरकारी मास्टर है। सरकारी मास्टर है? हाँ चाचा। तब तो तू कंपटीशन के मास्टर भवा बे। अरे चाचा, बीएड करे है, 25 बार कंपटीशन दे, तब जाके हम मास्टर बने हैं। तू हो? चाचा, हम 10 फेल है, अपन खुद के स्कूल खोल ले। खुद के स्कूल खोले है तू बिजनेस करे बदे, न कि पढ़ाई करवावे बदे। देखा, ई लड़का कितना मेहनत करके, बीएड करके, कंपटीशन करके सरकारी मास्टर भवा, एकरी के यहाँ अपन लड़का भेजब, तब उ पढ़ी लिखी शिक्षित होई। तोहरी के यहाँ का पढ़ी? सही कहा चाचा, इन प्राइवेट स्कूल ना खोलेन, धंधा खोलेन। अबहिन हमसे बतावत हन, दुइये साल में हम कहाँ से कहाँ पहुँच गए, और तू कब से पढ़ावत है, अबहिन यहीं रही है। मास्टर साहब, अपन लड़का कुल हम तोहरी के यहाँ भेजब अब। ठीक चाचा, हमरी के यहाँ भेजा, तोहरे लड़का पूरी सुविधा मिली, खाना पीना स्कूल से मिली, कापी किताब ड्रेस कुल स्कूल से मिली। ठीक, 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 मास्टर साहब। ठीक चाचा। भोलुआ के माई, हम जात हई कामे पे, भैंस खियाए पियाए छाए बांध दी, ई नाय कोई लइके दीदी बहिनी के खाली दिन भर बतियावत रही। हे चाचा। का भैया? Good morning. Good morning भैया, गुड मॉर्निंग। ये गाँव में ज्यादातर अनपढ़ आदमी हैं कि पढ़ल लिखल आदमी हैं? भैया, ये अनपढ़े गाँव हो, ये पढ़ल लिखल मनई कहाँ हैं, सब दिहाड़ी कराला, पेट जियावत बा। अनपढ़ हैं न? सब अनपढ़ हो। तब तो हमार काम हो जाई। को मिस्त्री, कैसे इतना लेट आवत है? लेट ना आवत है मालिक, मिस्त्री 10 मिनट लेट अइबे करे ने। लेबरवा आई बा, मसाला उसाला बनवत हो, अब हम चट दा जोड़ देब। का मसलवा तोरे घरा बनावत हो का? हमरे घरा बनावत हो? तो कहाँ बा लेबरवा तोहार? अरे तोहरे घरा ना मसाला बनवत हो? अरे मर्दवा चूतिया है का, कत्तो लौकत हो तो लेबरवा? अबहिन तक मालिक आए ना, उसारा। अबहिन तक आए ना, बस खाली ऐसे दिन भर करा। रुका मालिक, हम बुला के लेके आवत ही 5 मिनट में। गुड मॉर्निंग भैया। हाँ भैया, बतावा। भैया, एक ठे हम कंपनी में जुड़ल है, कंपनी में मार्केटिंग करीला। अगर तू हमरे कंपनी जुड़बे, तोहार बहुत फायदा होई। कैसे भैया? देखा, जैसे तू हमरे कंपनी जुड़ गया, हाँ। तू अपने नीचे तीन आदमी और जोड़ दे, तू होइ जाबा सिल्वर, लाखों रुपया कमाए लगबा। और वो आदमी तीन आदमी का और तोहरे नीचे जोड़ दे, तो तू होइ जाबा गोल्ड और करोड़ों रुपया कमाए शुरू कर देबा। फिर वो आदमी तीन आदमी का और जोड़ दे, तू होइ जाबा डायमंड, अरबपति होइ जाबा। अरबपति? अरे भैया, नौकर चाकर, गाड़ी घोड़ा कुल तोहरे घरे रही। अरे साले जुगनुआ, तोके हम कामे पर अगोरत हई, मालिक वहाँ भुनभुनात हैं, हम आए तोके बुलावे, चल जल्दी से। अरे चाचा, हम अउते रहे, ये नहीं आए, हम डायमंड बनावत हैं। ई 420 के चक्कर में का तू पड़त है? चला, दुइ पैसा कमाई जाए। अरे चाचा, 2 मिनट रुक जा, तनकी हम समझा ली, बस जाता कहाँ है? पागल है का? चले। चल सारे, जितने लेट करे है, उतने हाली हाली मसाला बना के दे, अब फटाफट छोप देब हम। 2 मिनट रुका, बस देखा कैसे मसाला बनाईला। जुगनू, अब कुल होई बा, ये थोड़की बाकी ह। घरे हमार पड़िया बीमार, हम देख के आवत ही भैया, त ला ला माल गिराओ, बे हम आवत ही पलेस्तर कइ देब। जल्दी आया। चाची, तू खाली 10 मेहरारू के व्यवस्था कइ ला, तोहें अपने परानी भरोसे जिए के ना होई, तू करोड़ों रुपया महीना कमाबू। ठीक भैया। का रे पड़ियो ठिकान, का रे सारे तैं यहाँ का करत है रे? चाचा, ये चाची के मार्केटिंग के बारे में समझावत रहे। का रे सारे, चाची का करे मार्केटिंग बारे में तैं समझावत है? निकल सारे यहाँ से। अब ले साला जुगनुआ के समझावत रहेन, अब आज चाची के समझावत हैं। कौन समझावत रहेन, कौन दिक्कत होता तुम्हें? हरामजादा, अब 20 चप्पल मारब। बुढ़ा ये आज तक समझावत समझावत हम तोहें समझाई ना पाए, कौन साला तोहें समझाइए? अरे तो 2 मिनट सुन ले तो कुछ दिक्कत हो जाए? नानी जाऊ घरे में पड़ जा बीमार बे, ऐसे हमार मूड खराब, मार के तोड़ी आई तोहें। जो हरामजादी घरे में, चल हट, जो घरे में। हरामजादा, ये समझत है मार्केटिंग के बारे में। ला चाचा, सीमेंट लेके आई गे। मिलाओ भैया, मिलाओ, हाली से मिलाओ, प्लास्टर कर देई। ए चाचा। का रे भैया? बहरवा एक ठे मनई आए बाटे, कहा तो हमहू कमवा पर रख लेते हैं। अरे सारे, तुरंत लाओ, कमवा पर रख ले, दुइ मिला भैया, कमवा जल्दी हो जाई ने। ठीक बा चाचा। बोला लाओ। चाचा, ये लिया का ये? का हो? हाँ चाचा। जो जितना बाहर ईंटा उठा लाओ। ठीक है, उठा लाओ थई। सारा वो आ रहे हैं गोल्ड और डायमंड बनावे सब भाई गाँव में कोट पैंट पहिर के। का रे कुकुरा सारे, अब तोके संतोष होइए? का हमें संतोष होइए मर्दवा? का रे सारे, खाली रात दिन तक सुतत है, सूझत ना भगवान बरसत है। काली इतना घाम रहा, मर मर हम कुल गोहूँ इकट्ठा करे रहे डांट, और सरऊ ट्रैक्टर बोलाए होता दाँव उठा होत। कहो बाऊ, तू अच्छा ई बतावा, भगवान हैं, उन दुनिया के मालिक हैं, जब उनकर मन कही बरसिहें, जब उनकर मन कही उन घाम करिहें, उन्हीं देवे वाला हैं, उन्हीं लेवे वाला, उनके आगे केहू चल पाई? का रे सारे, चल ना पाई, लेकिन कलिया तय दमाए होते तो गोहुआ दमाई होत, घरे माई होत, भूसा उठाए लाए होत, अब सरऊ का खाबे? जब ट्रैक्टर वाला ना आवता तो हम कैसे जबरदस्ती ओके लिया चलाई? कहो सरऊ, तू घर में सोवा रहबे तब तोहार ट्रैक्टरवा मिली, घर में सोए ट्रैक्टरवा मिली, बोला के लाए होता सरऊ, गोहूँ हमार दमाई होत, का खाबे सारे? भुरका मत, चल, चल खेते में हिला के चल, चल सारे खेते में चल। कहो बाऊ। का रे? अबहीं देखत है सज्जय, सबकर गेहूं ऐसे खड़े बा, सबकर ना भीजत हो, सिर्फ तोहरे भीजत हो। का रे सारे, सबकर गेहूं खड़ा हो, हम काट बांध के गांजे है, ट्रैक्टर बोलाए होता सरऊ, दाँव उठा होत, सबकर जिम्मेदारी तू ले। चल सारे पहले चल, चल। सरऊ नहीं, सबकर गेहूं खड़ा हो सज्जय, सबकर जिम्मेदार है ने। जय राम गवैया। जय राम, जय राम। का भैया, तू कहाँ फाट पड़े? फाट ना परे गवैया, हमरे मेहररुआ बहुत रोवत हो, कहा तो झिंगन के हमें याद आवत हो, उन्हें ले आवत हन कि हम देखब हुए आई आने झिंगना के। को मर्दवा, तोहार बाप हमरे बियाहवे में झगड़ा कइले हन दहेज के लेन देन में, अब आज तक आवा जाही रहबे न किहा, आज कैसे झिंगना के मामी इतना माया ये जोन तोहे भेज दीन आने बदे? अरे माया मोहब्बत है, ओकर बहने हो, याद आवत हो, बोलावत हो, 2 दिन बदे हमरे ततवा भेज दे के। 2 दिन बदे? हाँ। मर्दवा, तू शराबी कबाबी मनई है, तोरे साथे 1 दिन बदे ना भेजब हम। अरे नाही, हमें शराब वराब छोड़े कई साल होई हो गवैया। शराब छोड़े कई साल होइए? तब का भेज दे, 2 दिन बाद हमके पहुँचाए दे फिर। को मर्दवा, हम खेते में गोहूँ गाजे है दावे बदे, और कैसे दमाई हमार गोहुआ? अरे तो वहीं तो बरसात है न, जब मौसम सही हो जाए तो हम लिया के चला आइब, अपन दौते के हम रोकत थोड़ा भाई। अच्छा लिया जा, टाइम से पहुँचाए दे है 2 दिन बाद। ठीक है भैया, ठीक। जा। चल भैया, झिंगन बैठ। को हमरे झिंगना के ममवा आए, सरवा कहा झिंगना के लिया जात है, एकर मामी रोवत है, 2 दिन में भेंट करा के पहुँचाए देब, तवन हफ्तन होइए, हमरे लड़कवा के आज तक पहुँचइबे ना करे। चलत है उहीं देखब, सारा काहे ना पहुँचावत बा हमार लड़कवा। को झिंगना के मामा कहाँ गएन? कत्तो पी के उल्टा होइहैं, और कहाँ गएन? हमरी किहाँ गए रहन, कहाँ 2 दिन बदे झिंगना के जाए दे, ओकर मामी बहुत रोवत है, भेंट करा के पहुँचाए देब, आज एक हफ्ता होइए पहुँचइबे ना करेन। झिंगन के तिहे आज तक लिया के अइबे ना करेन। लिया के अइबे ना करेन? हाँ। अरे हमरे राम हो, तब कहाँ लिया गएन हमरे लड़कवा के? वहीं देखा, बसवरियल पी के उल्टा होइहैं। अरे हमरे राम हो राम। झिंगनक मामा, हे झिंगनक मामा। हाँ। अरे मर्दवा, हमरे झिंगनक 2 दिन कह के लाया, एक हफ्ता हो गया, अबहीं तक पहुँचाए ना, कहाँ बाऊ? हमरे दारू पिए के पैसा ना रहा, हम 5000 में बेच दे। 5000 में बेच दे? हाँ। का रे सारे, तै तो कंसो मामा से गया गुजरा निकरे, हमरे बेटवा के बेच दे। अरे हमरे राम हो राम। का रे सारे, बताओ कहाँ बेचे है, हम जाई अपन लड़कवा लिया आई। दरुआ वाले के यहाँ। अरे कुत्ता सारे। को बाबू, कहाँ जात है? जात है एक जनी का अगुवाई करावे को भैया, एक जनी की लड़की बियाह करवावे को, न बदे लड़किया देखवाई। काहे ई कुल छोड़ देता, केतना झूठ बोलबे, झूठ बोल बोल केहू बियाह करवावत है, बहुत अच्छा करत है। सारे अगुआ कामे हो झूठ बोलब, झूठ बोल बोल बियाह करवा देत है, कम से कम केहू घर तो बसियात बा, केहू घर उजारे वाला काम तो ना करत है ना। ओ मर्दवा, कहे ला दहेज इतना देवाई, इतना देवाई, जब देवे वाली पारी आई, पता लगी सरवा भिखारी निकल आई। का रे सारे, लड़किया वाले केतनो सारे इनके दे देबे, उनकर मुँह सोझ ना होत, बाद में अगुए गरियावन है, चाहे लड़की वाला बेचारा देत देत उजर जाए उन्हें। तो जा दूसरे घर बसावे जात है ना, कहियो तोहरो जब कोनो उजारी तब समझ में आई। अरे सारे, तै पागल है का? इतना हम घर बसाए देत हई, भगवान खुश होई के हमें आशीर्वाद देइहैं कि हमार घर उजरिहैं। हर लड़का वाले तोहें गरियावे लेन। गरियावत है हमें सारे, हम बियाह करवावे से केहू के बाज नहीं आई। तो जा करवावा। का ए अगुआ भाई, कहाँ जात है? अरे जात है, एक जनी के शादी करावे के हुए, लड़की लड़किया के देखावे। अरे हमरो देखे बियाह कराए रहे, मर्दा दहेज देवइबे न करे, तू कौन बियाह करावत है? मर्दा तोरे लड़किया के शादी होते न रहा, कैसो बियाह करवा दे, तब रंगबाजी दिखावत है। तब तो कहत रहा तोहार लड़का डॉक्टर और बढ़िया काम के दहेज देवाई 20 लाख रुपया, देत देत खाली 10,000 रुपया देवाया। 10,000 रुपया देवाए। अब पानी नहीं पी ले तब जाया। नाही, पानी वानी ना पियब, हम जाते लड़की लड़किया देखावे के बैठ पानी पियब। अरे अब आवा पी ले, रिश्तेदार होइए, आवा। रिश्तेदार होइए मर्दवा, इतना तउआता हो यार, रिश्तेदारो कहत है। चला पी ले मर्दवा, ताना नहीं मारब। हे भैया, कहाँ जात है? जात है हॉस्पिटल, और कहाँ जाबे? हे अगुआ भाई, आयन तनकी बाजार ठंडा लेत होता। हमरे पास टाइम ना बाटे ठंडा लावे भर के। अरे मर्दवा, तोहार बियाह करवाएन, तनकी लावा ठंडा पिया दिए ने। अरे मर्दवा, वो 50 ठे मरीज बैठल हैं, हम तोहार ठंडा लग जाई। जब कुछ कहा तो मान ना सकत है। हला बैग पकड़ा, लेके आवत है। तनी जल्दी लेके आया। ले बाबू ठंडा पकड़ा, हमार बैग ना, हम जाई। ले, अगुआ भाई गिलास पकड़ा। ला भाई पियाओ, बहुत लेट हो जात है हम। पिया पिया, हाली हाली पिया, कुल तोही पिए के बा। ले और ले और ले और ले। रहा भैया, अब ना पियब। अरे ले, तोहरे बदे ठंडा मंगाई, कहा था ना पियब। अरे मर्दवा, कितना पियावत है भाई। अरे हमरे लड़के के बियाह कराया, चाँप के पिया। ले अगुआ भाई, थोड़की और बचल, यो पी जा। अरे भैया, कितना पिया देत है, हमार पेट गुड़गुड़ात बा, पिराए लागी। अरे हमार लड़का डॉक्टर, तुरंत दवाई देवाई तो है की। बाक मर्दवा, ये पिया, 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 पिया। ठीक हो, चलत ही भैया। चला। ओ मर्दवा, ई तो हमार पेटवा पिराए लाग बहुत तेज। ठंडवा ढेर पी ले ने। का मर्दवा, इतना ढेर ठंडवा पिया दे, हम मने करत रहे। चला, हमार लड़का डॉक्टर, तुरंत दवाई देवाई देती तो है। चला। बाबू, इनकरे पेटे में इन्फेक्शन बाटे, ऑपरेशन करे के होई। कितना पैसा लागी भैया? 25 लाख रुपया लागी बाबू। ए भैया, तनी हमरे झिंगना के बुलाए लावा। अच्छा, लिया का होत है हम। हे भैया। का? तोहरे बाबू तबीयत बहुत ज्यादा खराब हो, अस्पताल में भर्ती है, बुलाए हैं। अस्पताल में भर्ती है? हाँ, जल्दी चला। चला। का भा बाबू? अरे सारे, जल्दी 25 लाख रुपए की व्यवस्था करके लेके आओ, डॉक्टर साहब के दे, हमारा ऑपरेशन करवा, नहीं तो हमारी जान ना बची। कहाँ से लाई 25 लाख? अरे सारे, जल्दी से खेती बाड़ी बेच दे। ठीक बा। ला डॉक्टर साहब, ये अपन 25 लाख रुपया पकड़ा, हमरे बाबू का ऑपरेशन कर जान बचावा। भैया, 5 लाख में ऑपरेशन कर दे, 20 लाख रुपया अपन दहेज के पैसा निकल गए। दहेज के पैसा निकल गया? 10,000 रुपया खाली दहेज देवा रहा, 20 लाख के बाद भाई, ले 10 लाख रुपया लेके पढ़ाई में लगाए रहे। को मर्दा, कितना बड़ा तू चूतिया बनाई है, इस तरीके कहू की लड़की लड़किया के शादी करवाई। भैया, ऑपरेशन करे थे। गोड़ रखत हूँ बाबू। का रे भैया, खुश रहो, खुश रहो, कहाँ जात है? जात है कमाए। इतना बड़ा सपूत होइया, कमाए जात है तू? हाँ बाबू, घूमत घूमत उबिया गए, कुल लड़का हमरे साथे चला गए रहन कमाए धमाए, हमरो मन ना लागत, हम जात है कमाए। नहीं, हम तो कहे 2-4 साल और घूम ले, टहल ले, मोटाए ले, जाया बुढ़ौतिया में कमाए, कौन जल्दी लागबे? बुढ़ौतिया में। किराया उराया ले कि नहीं? किराया उराया कहाँ बा, वही ट्रेनिया में धुक्का तुक्का यार वार बैठत चल या, पहुँच या। रुका रहो, हम तोके पैसा लाके देत हई, कायदे से टिकट ले ले है और इज्जत से बैठ जो ट्रेनी में, का करे लुकत मुकत जाबे? ठीक हो, लाओ पैसवा। ले बे, भैंसी के चूनी चोकर बदे धरे रहे, ले ले और जाए टिकट कटाए के आराम से जाए। ठीक बा। उतरे मत कर, तो पानी वानी खरीद के पी ले है। ठीक हो। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा, ए चाचा। का रे भैया? तनी चंदा दे दे तो। कितना चंदा दे दे? अरे मर्दवा, भारत रत्न बाबा साहब भीमराव अंबेडकर का जयंती हो। आज का तारीख हो? 14 अप्रैल हो। 14 अप्रैल हो? तब का? ले भैया, तो चंदा बाबा साहब के नाम पे 1000 रुपया ले। ठीक चाचा। कहाँ जात है अब? जाती गाँव में सबसे मांग ली। चल, हमहू चंदा मंगवा दी। चला। गाँव में चंदा मांगे चलत है, जेकर मन कही चंदा देई और जेकर मन कही चंदा ना देई, उ चाहे दोस्त रहा चाहे दुश्मन रहा, बाबा साहब की जयंती पे पूरा गाँव का तू इकट्ठा करा। अरे चाचा, इकट्ठा करे के जरूरत ना, सब अपने आप इकट्ठा होत हो। ए झिंगन, कहाँ जात है भैया? जात ही भैया कमाए। कमाए? हाँ। हम लोग जात रहे तुम्हारे घरे चंदा लेवे बदे। कितना चंदा भैया? अरे भैया, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती हो। बाबा साहब की जयंती है? और का? बाक मर्दवा, देश परदेश गए तेल लेवे, हे ले 1000 चंदा, चला हम चलत हई जयंती मनावे। चला। को मर्दवा, इहाँ घरा चंदवा ना मंगबे? अरे यार, इहाँ घरे कौनो मनई है ना, मेहरारू है तो के चंदा मांगे जाई? चला तब। हे भैया, तोहार लोगन कहाँ जात है यार? अरे चाची, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती है, जयंती मनावे बदे चंदा मांगत हई। अरे तो भैया, हमरी के यहाँ चंदा ना लेबे का? अरे हमने सोचा तोहरे घरे मनई ना है, इनके यहाँ चंदा ना मिले। भैया, बाबा साहब जितना तोहार लोगन बिदे ना करे हैं, ओसे ज्यादा हम लोगन बिदे करे हैं, तो हम चंदा ना दे, भला 500 रुपया ला चंदा। ठीक चाची, जय भीम चाची। जय भीम भैया। हे झिंगन। का? तू यही पैसा पकड़ा, जा बाबा साहब के फोटो ले ले, फूल माला ले ले, है ना? एक ठे गमछा ले ले भीमा के। अरे जेठ मन कही तेठ ले ले मर्दवा। ठीक हो। अरे कहाँ जात है यार भैया तोने? अरे चाचा, आज बाबा साहब भीमराव अंबेडकर के जयंती हो, जात ही हमने जयंती मनावे। सारा उ लोग जयंती मनावे जात हैं। को चाचा, तू ऐसे कहत है, पुरखा पुरनिया कहत रहन, हमन लोग बहुत दबल कुचलल रहे हैं। जब से बाबा साहब भीमराव अंबेडकर संविधान लाए हैं, तब से हम लोग के समानता का अधिकार मिलल है। तू ऐसे बतियावत है? ये सही कहत है सोनुआ, ई तो हमार दिमागे ना काम करत भैया। चल हमहू चलब। चला। चाचा, बाबा साहब के फूल अर्पित करा। का रे झिंगना साले, तैं कमाए के रहे, यहाँ का करत है? पागल है का मर्दवा, आज बाबा साहब की जयंती है, तो हम जाब कमाए। ठीक हो बेटा, मनावा तब बढ़िया से। बाबा साहब भीमराव अम्बेडकर अमर रहे। जय भीम, जय भारत। जय भीम, जय भारत। अरे बाबू, झोला लेके कहाँ जाता मर्दवा? जात ही अपने बिटिवा किहाँ। बिटिवा के यहाँ? अरे मर्दवा, जाब ना, इतना दिन से हमरे पेटे में पथरी बा, रोज हमार पिरात बा, हम कलझत हई, कबहूँ तू हमार दवाई दर्पण करत है? वहाँ जाते हम दवाई दर्पण कर दिए का? जाब वहीं बैठब, जब हमार पिराई त लजइहें, डेरइहें, दवाई दर्पण करइबे करिहें। करइबे ना करिहें, हमें बेइज्जत करे मत जा मर्दवा, चला घरे। अगर तोहें इतना इज्जत के ख्याल हो, तब तक हमार ऑपरेशन करवा दे होता। वहीं हम कलझत है, एको प्राणी बोलत ना है। तू जा घरे, हम दवाई लेके आवत ही तोहर, जा। नाही, हम घरे ना जाब, वहीं जाब। तू बाबू जा घरे, हम दवाई लेके आवत ही, बतिया ले ऑपरेशनो बदे, जा। रोज एक खुराक लेके आवत है, एक दिन खात है आराम है, दूसरे दिन हमार पिरात हो। जा, हम बतिया के आवत ही, चला घरे। हे डॉक्टर साहब। हाँ भैया। तोरी के यहाँ ऑपरेशन हो जाई? यार, हम सर्जन है, ऑपरेशन ना करब? लेकिन डॉक्टर साहब, हमें बिल चाही। तोहें बिल बनाई के देब। पक्की बिल रहा है? अरे यार, टेंशन का के लेते, तोहें हम पक्की बिल बनाई के देब। पहले ई बतावा, ऑपरेशनवा केथा करे के बा? पथरी के। पथरी करे के बाटे? हाँ। देखा भैया, पथरी के 20,000 रुपया लागला, तू हमें 40,000 रुपया नगद देबा, तोहें बल्कि 60,000 रुपया के पक्की बिल बनाई के देब, तू जाके भजाए ले। ठीक हो डॉक्टर साहब। ठीक बा। वो डॉक्टर साहब, पथरी का ऑपरेशन करे ला का? हाँ यार, कुल चीज के हम ऑपरेशन करीला। हमारे अपने बाबू दवाई आने तब जाई बाबू लिया के पथरिया का ऑपरेशन होए, कहता तू। जा लिया का बा। हे भैया, हे। का भैया? अबहिन हम तोहें देखे डॉक्टर साहब से पथरी का ऑपरेशन करे के बारे में बतियात रहा। हाँ भैया। तो कैसे उन्होंने कहत रहे ना, 40,000 रुपया हमें नगद दे दे तू, तो हम 60,000 पक्की बिल बनाई दे दे, जाके भजा ले। सही कहत रहेन भैया, उन 60,000 रुपया के हमें पक्की बिल बनाए के दे देंगे, 40,000 रुपया हमारा ऑपरेशन खर्चा रही, 20,000 तब हमार बचता है। तो पक्की बिल ये हमहू बनाई दे दिए ना। अरे भैया, अगर तनकी हाथ गोड़ जोड़ लेबे डॉक्टर के, तोहें 1 लाख रुपया पक्की बिल बना के दे देंगे। 1 लाख के? हाँ, जाए आपन भजाए ले। तब तो 60,000 हमरो बचिए। हाँ भैया। ठीक भैया। हे डॉक्टर साहब। हाँ भैया। अपने बाबू तोहरी के यहाँ पथरी का ऑपरेशन करवा दी, 40,000 नगद दे दे तो 1 लाख के बिल बनाई दे देबे। ऐसे ना होला भैया, ज्यादा ज्यादा 50,000 के बनाई। अरे डॉक्टर साहब, बना दे। चला ठीक बा, बना दे, जा। ठीक बाबू, लिया का आवत ही। जा। काल भैया, दवाइया लाए? दवाई ना लाए बाबू, सीधे चला तोहरा ऑपरेशन करवाई। ऑपरेशन कराइबे? हाँ, केहू 40,000 रुपया उधार ले ला तो। करे भैया, ऑपरेशन के 20,000 रुपया लागला, 40,000 का करे मांगत है? अरे बाबू, डॉक्टर साहब से हम बतियाए का ही, डॉक्टर साहब कहने 40,000 रुपया तू हमें नगद दे द्या, तो हम पक्की बिल 1 लाख के बनाई दे दे, जाके भजा लिया। ऐसा कहाँ हो पाई बे? मर्दवा, तू खाली 40,000 रुपया उधार लेके आओ बाबू, 60,000 बचबो करी। ठीक हो, हम लेके आवत है। लेके आवा। ए सोनुआ, सोनुआ। का बाबू? चल पैसा लेके आइए, ऑपरेशन करवाओ। चला। डॉक्टर साहब। हाँ भैया। हे 40,000 रुपया पकड़ा, हमरे बाबू पथरी का ऑपरेशन कई के फट से पक्की बिल बना दे। चला ठीक बा, ऑपरेशन थिएटर में चला। ए भैया, ये पक्की बिल पकड़ा, जाके भजाए ला। कहाँ भजाई डॉक्टर साहब? जहाँ तू नौकरिया करेला। नौकरिया करेला? हाँ। अरे डॉक्टर साहब, हम हमार बाबू दिहाड़ी करीला। तू तोहार बाबू जब दिहाड़ी करेला, तब का करे पक्की बिल बनवाया है? पक्की बिल ओकरे बदे बाटे, जे सरकारी नौकरी करेला या कोनो कंपनी में काम करेला। अरे सारे चूतिया, ई फर्जी बिल के चक्कर में तैं हमार 20,000 का ऑपरेशन 40,000 में करवाए, 40,000 हमरे ऊपर कर चढ़ाए दे। अरे बाबू, हम सोचे सबके बदे ई सुविधवा हो। अरे हमरे राम हो राम। ए झिंगन भाई, झिंगन भाई हो, ए झिंगन। का चिल्लात है मर्दवा? अरे मर्दवा, देखा था गाँव वाले आफत मचाएन, गेहूं काट गिराए देथन, हमरो गेहूं कटी कि ना कटी भैया? जाते कहीं ना अपन गेहूं कट्टे, अब की हम गेहूं ना काटत है। गेहूं ना काटत है? हाँ, चलब तो आज दिन भर वही गेहूं काटब तो हमें 400 रुपल्ली देबे, पाँच छठ कंपाइन ताले में चलत है, ओकरे पीछे पीछे हम गेहूं बीनत है, कम से कम 2000 के दिहाड़ी साँझे तक बना लेत है। 2000 दिहाड़ी बना लेत है? और का? तो गेहुआ कैसे कट जब हमार? अरे यार, तोरे गेहुआ के हम जिम्मेदार है का? सरऊ कंपाइन के पीछे गेहूं बीन के दिहाड़ी बनावत हैं। ए मेलू चाचा, मेलू चाचा आया हो? का भैया? अरे चलते हमार गेहुआ काट देते हैं। जा अपन गेहुआ तू काट ला, गेहूं हमन लोग ना काटत हई। अरे मर्दवा, ये कौन तोहार लोग नौटंकी कहता? झिंगन कहतन जाती कंपाइन के पीछे हम गेहूं बीनब, 1500, 2000 हमार दिहाड़ी बन जात, तोहू कहते हम गेहूं ना काटत हई। सही कहा था ऊ। चली दिन भर तोहार गेहूं काटी और पनियो तक ना लग पहुँचबे टाइम पे। जाइला हमने कंपाइन के पीछे गेहूं बीन बीन बोरिया भर लेला, साँझे तक 2-4 हजार दिहाड़ी बना लेत हई। अरे तो गेहुआ तो कैसे कटी है मर्दवा? ए, गेहुआ काटा मर्दवा, चाहे आग लगा दे, तोरे गेहुआ के हम जिम्मेदार है का? जब यहाँ लोगन कंपाइन के पीछे घूम घूम 2-2, 3-3 हजार दिहाड़ी बना लेते हैं ना, कौन जरूरत हो केहू गेहूं काटे जाए बदे? ए बाबा। हाँ बच्चा। तोहरे कुटिया पे जात रहे बाबा। बतावा बच्चा। गए रहे मनई खोजे बदे, हमार गेहूं काटे के रहा, मनई गेहूं काटे के रजिए ना होतन, कहतन दिन भर तोहन लोग गेहूं कटावेला, खाली 300-400 रुपया देला। हमन लोग कंपाइन के पीछे बाल बीनत हई, बलिया लइया के बेच के 3000, 4000 दिहाड़ी बना लेत हई, गेहुआ कटहिन जात हन। बच्चा, तू परेशान मत होवा, एक हफ्ता इंतजार करा, कंपाइन से जब सबकर गेहूं कट जाई, सब तोरे पीछे आई, खुदे कही, "आपन गेहुआ कटवाए ला हमसे।" अरे तो बाबा, देखत है आन्ही बौखा इतना तेज चलत हो, गेहुआ एको बची एक हफ्ता तक? अरे बच्चा, जवन तोरे भाग में रही, ओके केहू ना छीन सकत। ठीक हो बाबा, एक हफ्ता इंतजारे कर लेते हम तब। ठीक बा बच्चा, कल्याण हो। का रे झिंगना, आज कै बोरिया बीने? चाचा, आज सबसे ज्यादा बीने है, हमें लगा था 10,000 आज दिहाड़ी बन जाई। सारे हमसे तोड़ ले दो चार बाल। का बच्चा, बाल मिलत बाटे? हाँ बाबा, बाल खूब गिरल है, खूब मिलत हो। अरे बच्चा, हम तो गाँव में जात रहे, एक मिला हमसे मिलल, कहत बा मनई एको गेहूं काटे ना आवत हन, सब बाल बीन के 3-3, 4-4 हजार दिहाड़ी बना लेत बा। हम कहा हमहूँ बनाई सारे के। बीना बाबा, बीना, हाली हाली बीना। का बीनी, हम तो तोड़ लेत हई। तोड़ ले, तोड़ ले, तोड़ ले, अच्छा। अरे सरवा, ई तो कुल मनई एकदम आफत मचाए हैं। केहू गेहूं काटत बा, केहू बोझ ढोवत हो, केहू भूसा धरत बा। यार दौतो हन मनई। और हमें बाबा कहेन एक हफ्ता तक रुक जाए, एक हफ्ता बाद कंपाइन चली जाई, कुल मनई खलियाई हैं, तोहार गेहूं कट जाई। अगर हम बाबा के कहे में चलब तब तो हमार सरवा गेहुआ नाश हो जाई। एक काम करी, हंसुआ लेके चली, हम गेहूं काटे शुरू कर दिया अपन। का हो, बाल बीने में मजा बाय? काहे ना मजा बाय? अरे बाबा, तू? अरे बच्चा, तू हमसे बताया, गेहूं बीन के सब 3-4 हजार दिहाड़ी बना लेत बा, हम कहे गाँव का धक्का खाई, हमहू दिहाड़ी बनाई। अरे बाबा, तोहरे कहे में चलल होई, त हमार गेहूं कुल नाश हो जाए, जना हम चला अपने काटब दे हंसुआ लेके। जा मर्दवा, अपन हुईं काटा। जा मर्दवा। दिहाड़ी बनावा हो।